जय राम जी की भैया, हम नीरज शुक्ल उपस्थित हन आपन एक अवधी प्रस्तुति लइके। उम्मीद है कि हमार अवधी फैमिली एकदम मस्त होई। तो आओ, आज सुना जाए अवधी के बहुचर्चित कवि रफीक सादानी जी के एक लल्लन टाप रचना उल्लू हौ। तो आओ, ये कविता के आनंद लीन जाए भैया कि तुम चाहत हो भाईचारा उल्लू हौ, तुम चाहत हो भाईचारा उल्लू हौ, और देखे लाग्यो दिने मा तारा उल्लू हौ। तुम चाहत हो भाईचारा उल्लू हौ, और देखे लाग्यो दिने मा तारा उल्लू हौ, और समय के समझो यार इशारा उल्लू हौ, समय के समझो यार इशारा उल्लू हौ, और तुमहू मारो हाथ करारा उल्लू हौ। समय के समझो यार इशारा उल्लू हौ, और तुमहू मारो हाथ करारा उल्लू हौ। और कैसे इंटर पास किहो ई जान गयन, कैसे इंटर पास किहो बस जान गयन। कहा 81 लिख्यो 18 उल्लू हौ, कहा 81 लिख्यो 18 उल्लू हौ। और कट्टरपंथी जाल से हम तो भाग लिहन, कट्टरपंथी जाल से हम तो भाग लिहन, कट्टरपंथी जाल से हम तो भाग लिहन। तुमहू होय ल्यो 9 2 11 उल्लू हौ, तुमहू होय ल्यो 9 2 11 उल्लू हौ। और जवान बीबी छोड़ के दुबई भागत हौ, जवान बीबी छोड़ के दुबई भागत हौ, जवान बीबी छोड़ के दुबई भागत हौ। और जैसे तैसे करो गुजारा उल्लू हौ, जैसे तैसे करो गुजारा उल्लू हौ। और भीड़ में घुस के झगड़ा देखा चाहत हौ, भीड़ में घुस के झगड़ा देखा चाहत हौ, भीड़ में घुस के झगड़ा देखा चाहत हौ। दूरे से बस करो नजारा उल्लू हौ, दूरे से बस करो नजारा उल्लू हौ। कि कहत रहेन ना फंसो प्यार के चक्कर मा, कहत रहेन ना फंसो प्यार के चक्कर मा, कहत रहेन ना फंसो प्यार के चक्कर मा। झुराए के होई गयो छोहारा उल्लू हौ, झुराए के होई गयो छोहारा उल्लू हौ। और दहेज मा मारुति पायो खुशी भई, दहेज मा मारुति पायो खुशी भई, जिउ गद गद होइगा। दहेज मा मारुति पायो खुशी भई, और दुलहिन पायो महै खटारा उल्लू हौ, दुलहिन पायो महै खटारा उल्लू हौ। कि डिग्री लइके बेटा दर दर भटको ना। ई पकौड़ा वकौड़ा वाला नुस्खा तो बहुत बाद में आवा है, रफीक बाबा बहुत पहिले ना अपन नुस्खा दइ गे रहा कि डिग्री लइके बेटा दर दर भटको ना, डिग्री लइके बेटा दर दर भटको ना, हवा भरो बेचो गुब्बारा उल्लू हौ, हवा भरो बेचो गुब्बारा उल्लू हौ। और इनका उनका रफीक का का गोहरावत हौ, इनका उनका रफीक का का गोहरावत हौ। जब वह चइहें मिले किनारा उल्लू हौ, जब वह चइहें मिले किनारा उल्लू हौ। समय के समझो यार इशारा उल्लू हौ। तुम चाहत हो भाईचारा उल्लू हौ, और देखे लाग्यो दिने मा तारा उल्लू हौ। भैया, ई कविता आप लोगन का कस लाग, आप आपन प्रतिक्रिया जरूर दीन जाए। और अगर अभी तक आप हमरे ये अवधी चैनल का सब्सक्राइब न कीन गा होए, तो आपसे विनम्र निवेदन है कि नीचे जौन ललकई बटन दिखाई दे रही है, ओका प्रेस कइके हमरे चैनल का सब्सक्राइब कर लीन जाए। और अवधी से जुड़ी आप तमाम ऐसे कविता कहानी सुने खातिर बेल आइकन का जरूर दबाए दीन जाए, ताकि जब हम कोनो नई अवधी प्रस्तुति लेके आई, तो आपका खट से सूचना पहुँच जाए। तो अब अगले वीडियो में फिर मिलब, तब तक के लिए इजाज़त दीन जाए। जय राम जी की।